भाग जा जा, नहीं तो आई जाब तो मारत मारत कचूमर निकाल लियब। तोहरन सबकी जाति हम घर दुआर छोड़ के पन्नी ले लियन, तबो तोरे तो हमार पीछा नाहीं छोड़ता, जियब हराम के आ। बहिनी, खेती बारी में नरक बाय और कुछ नाय। कौनो चीज की खेती कइ डारा, केवल बोइन हाथे आवत है, काटे के रोजी नाय हुअत। बगार भे बछवा, बगार भे साँड़ टहरत है। कौनो जतन कइके अगर इनसे आपन खेती बचाए लिया, तो चिरई चुरुंगुर खाए लीहैं, और चिरई चुरुंगुर से अगर बचाए लिया, तो आंधी बौखा उठाए ले जाए, और आंधी बौखा से अगर बच गए तोहार खेती, तो मनई से ना बचे बहिनी। मनई पूरे दुनिया में सबसे ज्यादा चपराहा है। हमरे गांव के बहिनी चार पांच ठी चपरही मेहरारू हैं, वह हाथ भरे घूंघट काढ़े और डिब्बा में पानी भर के लेके अइहैं, बस हमरे भुट्टा में हल जइहैं और जगह बने के ठौरिया के बैठ जइहैं और थोड़ी देर कुक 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 करिहैं, जैसे देखिहैं केउ ना मौका पइहैं, तुरंत भुट्टा तोड़ के अचरा में भरिहैं, लेके निकल जइहैं। यह खेला बहिनी उनके सब एक महीना से हमरे साथे खेलती हैं। यही के मारा बहिनी आज हम दिन मा सोए के रात ड्यूटी लगाए दे। अगर आज राती में एक्को जनी घूंघट काढ़े और डिब्बा में पानी भरे हमें मिल गई, तो मारत मारत उनके कनिहा तोड़ डारब और जौन कह रही है वो उठवाए लियब। वाह देखा बहिनी, अबहीं हम एक गुंड खेद के अउती नहीं है, दूसरी गुंड फिन I गए, भा भा लगाए बाय। ये भगवती काटे और अत्ती कई दे यहाँ। ज्यादा ना ढकरा, ज्यादा ना ढकरा, सबर करा, बस आई गएन। आज जे हमरे पाटे में पड़ जाबा, मारत मारत ओके देहिया हम मूंज कइ दियबै। एका ना देखे बचोटा कि बड़ा होइगा हा। आज हमरे कपारे खून सवार होइगा बाय। ललका बहिनी, जल्दी जल्दी चले रहा, आज पुरबहो के मा भुट्टा तूर लियेक बाय, होइ जाए चाहे जवन। और का बड़की जिज्जी, पुरबहो का सोचती हैं कि अपने खेते में भुट्टा न तूरे दीहैं, तो हमरे तीनों जनी भुट्टा न खाए पाउब? हमरे तीनों जनी उन्हीं खेते में चोराए भुट्टा तूर के खाबै। अबहीं वो जानती नाहीं हैं कि हमरे तीनों जनी कितनी बड़ी शिकारी है। तो आज फिर जानी जइहैं पुरबहो ललका बहिनी कि अपने तीनों जनी कितनी बड़ी शिकारी है। जौने जौने बाली में दाना पढ़ाई ग होए, एक्को बाली छोड़े के नाहीं ना, ओका पेड़ सहित गायब कइ दिए के बाय। देखे पुरबहो कैसे रखवाली करत ही। उ सब तो ठीक है बा बड़की जिज्जी, लेकिन ज्यादा बतिया ना, जल्दी जल्दी कदम बढ़ावा, नहीं तो यहीं भोर होइ जाए, फिर भुट्टा कब तूरा जाए। ठीक है दखिनहा बहिनी, चला। बड़की जिज्जी, तनी मुड़िया निकाल के झकतिउ, देखतिउ पुरबहो खेतवा में खड़ी है कि कहूँ गए हैं। ललका बहिनी, कुछ झांके वांके के नाहीं ना, डायरेक्ट कूद जा। अगर पुरबहो खेते में खड़ी है तो पहले उनका एक झपट्टा मारा, अगर वो खेते में नाहीं है तो भुट्टा पुतारू होइ जा। जतनी बाली लाग जाए सब तूर के अचरा में भर लिया, लेके निकल चला। शांत रह तू बड़की जिज्जी, तू तो एकदम गुंडई पुतारू होइ गए हा। दखिनहा बहिनी, पुरबहो हमरे साथे ऐसे काम कइ दे हैं कि उनके नाव सुन के हमार खून खौलत बा। यह मन कहत बा मगाई पेट्रोल छिड़क के उनके भुट्टवे फूंक दी। शांत रहा बड़की जिज्जी, शांत रहा, फर्जी दिमाग ना खराब करा अपन, अनाप शनाप ना बक्का। तू चल के पीछे खड़ी हुआ, हम मूड़ी निकाल के देखत हई पुरबहो है कि नाहीं है। बड़की जिज्जी, ललका आवा, हियाँ केउ नाहीं ना? केउ नाहीं ना दखिनहा बहिनी, खेतवा में केउ नाहीं ना? आ देखतू ना भतार काटो, खेतवा में तो देखात बाय। अरे दादा रे, बड़की जिज्जी रास्ता एकदम साफ बाय, बतावा कौने कौने शुरू करी? का शुरू करबू भतार काटो, यमान देखत है हम एक्को पेड़ में बाली ना सुगत लाग बाय, का दाना पढ़ान होए। यहो बात बा बड़की जिज्जी। कवन बात बा भतार काटो, तू अपने आँखी से ना देख पावती हा? एक्को पेड़ में सुगत बाली लाग देखाती बाय? बड़की जिज्जी, हमें तो पेड़वे ना एक्को सुगत देखात है, एमान बाली कहाँ से देखाए? ई तो वह हाल भे कि दूर से देखा तो बेवफा जुल्फे लहरा रही थी और पास जाकर देखा तो बकरिया पूंछ हिला रही थी। अब ज्यादा शेरो शायरी न सुनावा दखिनहा बहिनी, हमार देहिया जरती बाय। भुट्टा चबाए के मारे हम इतनी दूर पैदल आए, चोरा लुकाए के भुट्टा तूरे, हियाँ एक्को भुट्टो ना मिला, ऊपर से तू शेरो शायरी सुनावती हा। कहा तो ललका बहिनी, हम अपने मुँह में टेप लगाई ली, बोलबे नहीं करी, अगर हमरे बोले से तुम्हें तनी दिक्कत होत होए तो। हमें तोरे बोले से कोनो दिक्कत ना दखिनहा बहिनी, लेकिन ये शेरो शायरी ना सुनावा, मूड फ्रेश करे वाली बात करा। एक तो आँखी में लगावता, एको बाली भुट्टा ना मिला बाय, वैसे मूड खराब बाय। बगार भा बचवा रे बहिनी, खेदत खेदत हमें जीव का परिगा। यक्को के भगवती काटे भगबन करे, लुइया लुइया करके हमरे आँखों डाँफो पकड़ ले। अब का होए बड़की जिज्जी, पुरबहौ तो आइ गई। का होए का भतार काटो, दुनो जनी और कड़क कड़ो लड़ा, और तोहरे दुनो जनी जाती आई नहीं है, दुनो जनी शांत खड़ी होतू तो शायद ना होती। ई कौनी मार भुसुर भुसुर हुअत बाय? अरे हो दिया का, ये तीन भवानी के हुआ जौन मूड़ी गाड़े आके हमरे भुट्टा खेते में बैठी हैं। अइया हम दुलरा होई, अइया हम मुलरा होई। दुलरा मुलरा, ई नाम तो हम पहली बार सुनत हई। कहाँ घर आ तोरे सबके? अइया फुद्दन के पुरवा। फुद्दन के पुरवा? ई गाँव कहाँ बा रे? ये गाँव तो हम नउवे ना सुने है। अरे अइया, हमार गउँवा बहुत एकांत में बाय ना, एक मारे एका सब नाय जानत। तोहरे गाँव के नाव सब नाय जानत तो ना जनावा, लेकिन ई बतावा कि तोहरे तीनों जनी हमरे भुट्टा खेतन काव करे आया हा? अइया हम यही मड़वा धरे तीनों जनी नैहरे जात रहन है, जैसे आपकी खेतवा के लगा पहुँचन तैसे पेटवा बहुत जोर ऐंठे लाग, हमरे देहिया में खलबली मच गए, हम कहन लावा ही भुट्टो में बैठी जाई थोड़ी कांड़ बाय। धत तोरी भतार काटी का हम दुई खर धई के फूंक दी। हम ये आपन भुट्टा तोरे आड़ करे के ताईं बोए हई, जौन तीनों जनी आड़ पाई ठौरिया के बैठी गयू। रहा भतार काटो, अब हम तोरे तीनों जनी बताई थी। हमका माफ कइ दिया पुरबहा भैया, हम मोटका होई। का रे मोटकी तैं? हाँ पुरबहा भैया, हम। भतार काटो, आपन नाव दुलरा बतावत रहिउ। भतार काटी दखिनाही कहाँ गए, जौन आपन नाव मुलरा बताए रही? ये बैठी है पुरबहा भैया। अरे हो देखा, हो देखा, पिछवा पगलान बड़ाई लावत बाय। बड़ाई लावत बाय? हैं? पिछवा तो हमरे कुछु ना है ना। अरे हो देखा, ये तीनों भतार काटी हमें पट्टी पढ़ाई निकल ली।